बाबू, खाइ ले हमार भैया, ले हाली हाली खाइ लियो तू सब है। ना मामी, हम ना खाब, पहले हमें कहानी सुनाबू तब खाब, पहले कहानी सुनावा। चुपाई चाप के खाइ लियो, ना तो बचह के हुमुक देब, मनई होइ जाबो। अब हियाँ तोहरे ना माई, ना तोहरे नानी, तुम्हें सबका केउ बचाए ना पाए। ना, हमका कहानी सुनाओ तब खाब, ना, हम ना खाब मामी, कहानी सुनाओ, कहानी सुनाओ मामी हमका। का भा बड़की अम्मा, काहे इतना चिल्लात हिउ तू, का भा? तुसे का बताई भैया, तोरे छोटकी बुआ आहिन और इन्हन दोनों राक्षसवन का अपने लइके आइन है। अरे मारे है दोनों अकच्छ मचाए है, कहत है खाइ लियो, लेकिन कोनो सुनते नहीं, कहते हमें पहले कहानी सुनाओ तब हम खाबे। अरे तो का भा बड़की अम्मा, सुनाई देती एक ठो कहानी कौनो निक के, भइने हुए तोहार दोनों छोट के, देखो के आँखी मांस भरा है दोनों के। सुनाई दो, सुनाई दो बड़की अम्मा, सुनाई दो। ए कल्लू, कान खोल के सुन लियो, ये दोनों जने खाएं और चाहे ना खाएं, लेकिन फलानी खिस्सा कहानी इन्हें सुनावे ना जइहैं। हम आज तक अपने लड़कन का नाहीं सुनान खिस्सा कहानी, तो इन्हें दू जन का जाब सुनावे। हे कल्लू, कह दो बड़की मामी से कि जवन सुनाए दें, हमले अम्मा खिस्सा सुनावत रहिन, तब हम खात रहन, कह दो सुनाए दें। बे, भला भनई के का बिटियवन के निहाय भुलुर भुलुर रोवत ह। कल्लू के होते हुए तोरे सब किस्सा कहानी सुने खातिर हो। कल्लू खुद एक खिस्सा है। अब हम अपने बारे में शुरू करी तो दिन बीत जाए, लेकिन हमार किस्सा पूर्ण न हो। लेकिन तोरे सबका एक तो बहुत बढ़िया किस्सा सुनाइत है। मामा हियाँ आए हो तो मामा के ऊपर एक ठो किस्सा सुनाइत है तोरे सबका। तुहैं कहे को किस्सा कहानी तो तू कहो, लेकिन फलानी ना सुनाए पइहैं इन्हें सबका किस्सा कहानी। चलो लड़के, हम बोलित बा, हमरे पीछे पीछे बोल्यो। चंदा मामा आवत होइहैं। चंदा मामा आवत होइहैं। अमिया गिरावत होइहैं। अमिया गिरावत होइहैं। हम तुम खावा जाई। हम तुम खावा जाई। कौक ना खवावा जाई। कौक ना खवावा जाई। मामा क हुआँ जावा जाई। मामा क हुआँ जावा जाई। पैसा कमावा जाई। पैसा कमावा जाई। नई नई दुलहिन लावा जाई। नई नई दुलहिन लावा जाई। कोने में बैठावा जाई। कोने में बैठावा जाई। हम तुम देखा जाई। हम तुम देखा जाई। कौक ना देखा जाई। अरे वाह रे कल्लुआ, बड़ा बढ़िया कहानी सुनायो, कहाँ से सीखे हो एका? का रे हरम्यो, तुसे कहा ना कि पछड़िया के गोबरवा काछ लिहो, और तू काछो नाई। तोहरे जाती चार बात सुनाई ना बूढ़ा हम्मे, कहीं ना जाओ भैंसियन कहाँ बांध दिहो, लेकिन जब तू पछड़िया नाई साफ किहो, तो हम कहाँ गोबरन में है बांध दे भैंसियन कहियाँ। तू अउ एक जने तोहरे बाप, जौन बम्बई में बैठा है, तू दोनों जने हमरे किस्मत में लिखा रहो हम्मे भूजे खातिर। एक काम करो, तू दोनों जने एक दिन हम्मे भूज के खाए डारो। का भा झिनका, तू काहे लड़का पर इतना चिल्लात है यू? अरे ये हमार दीदी, तुसे हम काव बताई और तू काव सुनबो। हम तो यह कहित है कि एकरे अस लड़का केहू के न हुए। अगर हमरे लड़का न हुआ तो तकलीफ, होई गवा तो तकलीफ। यही मेर काहे बोलत है झिनका, काव भय बतइबो तो? अरे दीदी, तोहरे दोनों जने में से केहू अम्मा का छोटकी बच्ची का देखियो है? बहुत देर से दोनों जन का हेरित है, देखाते नाई। अरे काव हेरत है दोनों नगिनियन कहिया, हेराई गइन तो हेराई गइन। अरे दीदी, तू जनती हो नाई, अबे हमरे जीव का और खइयस लिखा है। कह के गई ना कि पकौड़ी बनाए दियो, कब से नाई छान के धरे हन, जो ठंडा जाए तो ओहू खातिर चार बात पइबे। का रे चमेलिया, तै तो जानत रही कि हमका पकौड़िया नीक लागत है, तो चार ठो हमहू खातिर ले आए होतिउ। अरे दीदी, जो नाय लेके आन तो का होई गवा? तू चलो हमरे घरा, हमरे सथवा खाए लियो। कौन तू बहरे के हुओ कि तहार नेवता नाय लिहन? छोटकी मामी, हमहू पकौड़ी खाब, हमहू पकौड़ी खाब, छोटकी मामी, हमहू खाब। हाँ, हाँ मामी, हमहू खाब, हमहू पकौड़ी बहुत नीक लागत है। अम्मा का भी नीक लागत है, हमहू भी पकौड़ी बहुत नीक लागत है। हमहू खाब मामी, हमहू खाब। अब लियो भल ठिकान, जब यहू दोनों राक्षसवे चलिहैं तो काहे पूरे परे। एक काम करो चमेली, तू इन्हें दोनों जन का अपने सथवा अपने घरे लिहा जाओ और जौन खाए पिए उन्हें खवाए पियाए दियो। इनसे हमार जीव छूटे दोनों जन से। कैसे ही इन्हें सबका खवाए पियाए से हमारी दिमाग खराब हो गवा। ठीक है दीदी, हम इन्हें दोनों जन का लिहा जाइत है अपने घरे। और हाँ भैया बहनों लोग, जब तक हम इन्हें दोनों जन का अपने घर से खवाए पियाए लेके आइत है, तब तक आप सब वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो।